क्या बात है, अभी कोई बच्चा आया ही नहीं। अभी 10 मिनट बाकी है, देखो आ जाता है कोई। अभी 10 मिनट बाकी है, आते होंगे बच्चे। मैडम जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते बेटा। और नमस्ते मैडम। बैठो, बैठो, बैठ जाओ, बैठ जाओ, बैठो, बैठ जाओ। कुछ पढ़ना है? चलो, सबका हाजिरी लेते हैं, हाँ? ठीक है। चुन्नू। बोलो चुन्नू। मुन्नू। बिट्टी बोल, खड़ी हो जा। यस मैम, बोल। अनारकली। Yes ma'am. Champakali. Yes ma'am. चोखू सिंह। Yes ma'am. खटाई लाल सिंह। नो मैम। क्यों? मैडम जी, बताऊं, सोवत होए, अबे बहुत टाइम लागत होगा आवे ना। अबहीं उठे, फिर कुछ देर लड़की से बतियाए, सारी रात बतियान उतियान होए, तबहीं कुछ देर बाद आए। अबहीं देखो, टाइम तो हो गया, 10:30 हो गया, 10 बजे की स्कूल है। देखा भाई, इतना बड़ा झोला लेके आई है, पूरा सब सामान वामान खाए खाली से इतनी बड़ी थाली लेके आवत है, बस उनका उहे चाही। आज आवे, आज इनको आने दो, आज मैं बताती हूँ। ज्यादा बताओ, इतना टाइम हो गया है, अभी एक लोग आए ही नहीं, अब क्या करें हम? अबे देखो चलो मैडम जी, भाई यही है। आने दो, चलो। मैडम जी, हम अंदर आ सकी थी? पूरा तो अंदर आके खड़े हो, अभी मेरे सर पे आके बैठोगे? चलो बैठो, तुम इधर आ जाओ, तुम और आगे आ जाओ। हियाँ बैठ जा, हियाँ, हियाँ बैठ जा, हियाँ। मैडम जी, हम आगे बैठब। बैठ जाओ। दिखाए। अच्छा, बैठ जाओ। ए बेटा, तुम इधर आ जाओ। हेलो। हाँ, बैठ जाओ। तुम कहाँ थे अभी तक, बताओ। रास्ता में आवत रहे हैं। एक ठे लड़की मिल गई है। काजर ओजर लगाए रहे। इतना टेंशन नहीं देखा, हमरे अम्मी इतना काजर लगाए हैं। ले, हम बस सोचे देर होती है, भाग आए। अच्छा, तभी तो हम सोचे हैं, सोचे कि खटाई लाल इतना लेट क्यों कर दिए, अभी आए नहीं, रोज तो पहले आ जाते हैं। इतना छोटे हो तुम, तुमको लड़की नंबर दे रही थी? हाँ? हाँ। तुम्हारी मम्मी ने बोला था क्या लेने के लिए? नहीं। अच्छा, चलो ठीक है। क्या लेके आए पढ़ने के लिए? ये क्या है? टाठी। क्या करोगे? खाना खाबै। खाना खाबै? अच्छा, खाना खाने के लिए लाए हो कि पढ़ने वढ़ने आए हो तुम? खाना खाबै। खाना खाबै? और निकालो, क्या लेके आए हो? ये क्या है? जब खाना खाए लागब, फिर बैठ के खाना खाबै। अच्छा, बैठने के लिए सब साथ में लेके आए हो। और निकालो, क्या लेके आए हो? ये क्या है? हमरे अम्मी सब्जी मंगाए हैं। अच्छा, तुम्हारी मम्मी सब्जी मंगाई हैं? हाँ। अच्छा, और निकालो, कॉपी भी नहीं लेके आए हो क्या? ये क्या है? निप्पल आटा। निप्पल? क्या करोगी इसको? हमरे अम्मी भर के देहे हैं, हमरे भूख लागत है, पी लेई थी। अच्छा, पीने के लिए लाए हो? हाँ। अच्छा, तुम खाना खाते हो, दूध भी पीते हो? हाँ। अच्छा, ठीक है, तुम्हारी मम्मी दी है। चलो, आज क्या पढ़ोगे? क ख ग घ। क ख, क ख ग घ आता है तुमको? हाँ। अच्छा, चलो, पहले हम लिख दे रहे हैं ब्लैक बोर्ड, बता दें तुम लोग को भी ABCD नहीं है तो। ओए, ये क्या हो रहा है? अरे यार मैडम जी, इनका देखत यहाँ मेकअप करे आए बाटीन। क्या बोले, मेरे स्कूल में, मेरे क्लास में ऐसे ऐसे अरे या मैडम जी, या देखत या हमरे अम्मी ना आपन सेवई दई दिहिन। तुम क्यों लेके आई हो? अब का करी, हम सोचे अपने अम्मी कहे हैं कि रख द्या, कब हमार सामान रख दू हमरे झोलवा में, अब हम केथस पढ़बे करबे। क्यों, कॉपी भी नहीं लेके आई? बड़राइन न मैडम जी, हम चली गए रहे खेले, हम कहे कि अम्मी भर दू। अब बताओ ना, अपन पेटीकोटवे भर दीहिन, अब हम पढ़ब लिखब केथा से? अब बतावा, बता मैडम जी, हमार गलती ना बाटे ना, अब का करी? तो उसमें हम क्या करें? चला जाए दे मैडम जी, का करे? हमरे अम्मी साड़ी भर दीन अपन। साड़ी? हाँ मैडम जी, हमरे कापी काहे भर दी? अरे मैडम जी, एका देखे ना, मंगतिनिया पहिने रही। ये बताओ तुम, ये साड़ी कौन बोला लाने के लिए, मंगतिन वाली? मैडम जी, मम्मी ने। मैडम जी, बताई ना, हमरे बगली के आई ना, हम सुनत रहे हैं चोराई के। इनके मम्मी कहिन कि जाऊ बिटिया, अपने मैडमिया के दई दू, ई मंगतिन के साड़ी दे खातिर रखे रहीनी। तो ए का कहिन मैडम जी, हमरे मैडमिया, का बोलते हैं, मम्मी हमरे मैडमिया मंगतिनिया, उही के ना हो दई दी। तो एक मैं मंगतिन दिख रही हूँ तुमको? तुम्हारी मम्मी को, अपने मम्मी को बता देना, मैं मंगतिन थोड़ी ना हूँ, मैं पढ़ाने के लिए आई हूँ। चलो लिखा दे रहे हैं, उसके बाद थोड़ी देर लंच कर लें तुम लोग, ठीक है? हाँ, ठीक। लिखा दे रहे हैं। क्या लिखा है? कहाँ लिखा है ABCD? हाँ, क ख ग घ लिखाए दे, ना आवत है। बैठो, इधर बैठ जाओ। चलो लिखा दे, तुम लोग को भी क ख ग घ नहीं आता है। ये क्या कर रही हो तुम? हमरे अम्मी कहे हैं रोज लगावा करा। अच्छा, तुम्हारी मम्मी बोली है रोज लगाने के लिए, क्यों? गोर होने के लिए। गोर होने के लिए? हाँ। अच्छा, तभी तुम इतना बड़ा बड़ा टिक्का उक्का लगा के आई हो क्या? और का, मैडम जी, हमरे अम्मी कहा थी ना कि हमार बिटिया इतनी नीक है ना, उ नजरिया जात है, ई खातिर इतना बड़ा टिक्का उक्का लगाए हैं। इतने बच्चे हो गए मेरे क्लास में, इतने बकवास हैं। बताओ, एक लोग बैठ के निप्पल पी रहे हैं, एक लोग पाउडर वाउडर लगा रखी हैं। अब चलो लिखा देते हैं थोड़ा हम। मोटका मैम तो ऐसे नहीं है ये यहाँ। क्या बताएं? हौक दी का? नहीं, बेना ना मत हौको, अब मोटका वोटका मत बोलो। कॉपी किताब नहीं लेके आई तो हम कहे लावा बेनवा हौक दी। पढ़ा दें। क्या लिखा है? क ख ग घ लिखा, लिखा है कि ABCD? हाँ, क ख ग घ लिखावा। क से कबूतर। ख लिखा है कि ABCD? हाँ, क ख ग घ लिखावा। मोटका वोटका मत बोलो। कॉपी किताब नहीं लेके आई तो हम कहे लावा बेनवा हौक दी। क्या लिखा है? क ख ग घ लिखा है कि ABCD? हाँ, क ख ग घ लिखावा। क से कबूतर। ख से खरगोश। मेरे बच्चे बहुत तेज हैं पढ़ने में। ग से गमला। घ से घड़ी। अंगा माने कुछ नाहीं। तुम लोग को आता है पढ़ने ना? हाँ। क ख ग घ, इसको रिपीट करते हैं, हाँ? क से कबूतर। ख से खरगोश। ग से गमला। घ से घड़ी। अंगा माने कुछ नहीं। हाँ, तुमको आता है। चलो ठीक है, तुम इतनी देर से लेट के निप्पल पी रहे थे ना, चलो हम सोचे तुमको नहीं आता, लेकिन आता है। बैठ जाओ तुम, तुम उठो अब, अनारकली उठो, उठो अनारकली। क से? हेलो, हाँ, हाँ। ये क्या है? पढ़ रही हूँ, रुको, आ रही हूँ। ये क्या है? किससे बात कर रही हो तुम? मम्मी से कर रही हूँ। मम्मी से? हाँ। तो और मम्मी ने तुमको फोन दिया है? हाँ। अच्छा, किससे, मम्मी से बात कर रही हो? और कैसे करबै? डालो बैग, बैग में डालो फोन। डाल दो। जल्दी डालो, निकालना नहीं। क्लासरूम में कोई ऐसी बात नहीं करता तुम्हारे जैसा। निकालना नहीं है, पढ़ो। चलो उठो, खड़ी हो। क से? कबूतर। सब लोग पढ़ो। क से? कबूतर। ख से? खरगोश। ग से? गमला। घ से? घड़ी। अंगा माने? कुछ ना। हाँ, तय बैठ जाओ तुम। अब तुम उठो, चंपाकली उठो। उठो, तुम उठो, तुम उठो, तुम उठो, चंपाकली उठो तुम। मैडम जी, हमका ना आउते पढ़े। कैसे नहीं आता? अभी इनको पढ़ा रहे, फिर तुमको पढ़ा रहे हैं। हाँ मैडम जी, अभी हमका ना आउते। कहाँ से? याद कर लो फिर। चला ठीक है मैडम जी, वही याद हाँ, याद कर लो जल्दी से। ए चुन्नू मुन्नू, तुम लोग भी याद कर लो, ठीक है? क से कबूतर। याद करें। हाँ। चलो, क से? कबूतर। ख से? सब लोग पढ़ो। खरगोश। सब लोग पढ़ो। ग से? गमला। घ से? घड़ी। अंगा माने? कुछ नहीं। बहुत सही, मेरे बच्चे को सबको आता। बैठ जाओ तुम। अब तुम उठो, अब तुम उठो। अरे मैडम जी, हमका ना आए, तो हम कापी किताब उताब सब गए घरे भूल। क्यों? बताए है तो हम ये, हमरे अम्मी ये बेना लेके आ दीनी। एक ही बेना कहीं बिटिया बैठ के हाँकू और अपन पेटीकोटवा भर दी तो का करी? पेटीकोटवा भर दी, पेटीकोटवा लेके जाओ, अपने मम्मी को दे दो घर पे। का करी बोलना नहीं मैडम जी? अब ज्यादा बोलू मरबो करब, ठीक है मैडम जी, समझू कि नहीं? अब कहा थी गलती से भूल गए, बताओ, ये लोग को पढ़ाओ और इन लोग को बाद में सुनो, कुछ तो आता होगा। मैडम जी बताई ना, हमका का आवत, हमका कुछ नहीं होता है। चलो मुर्गा बन जाओ तुम। मुर्गा बना रहते हैं, बताई ना, हम लड़की है तो मुर्गी बनबे का मुर्गा बनबे? चलो तुम मुर्गी बन जाओ ना। अब मुर्गी कैसे बना जात है? मुर्गी? अच्छा चलो ठीक है, तुम मुर्गा बन जाओ, तुमको तो बस यही आता है। और ये आता है तुमको च से चरखा वाला? च से चम्मच। अच्छा चम्मच वाला। अरे गमला। चलो ठीक है, तुम, अरे कुछ तो आता होगा, खड़े हो जाओ एक बार। का करी मैडम जी, कहा तो वही। कुछ नहीं होती, घरे जाते हैं, गोबर साफ करत। देख ले मैडम जी, बताओ नहीं ना, हमें सब बगली की है। गाय वाय है क्या तुम्हारे? हाँ मैडम जी, गाय है। देखो, मैडम जी, हमारे 10-15 ठी बकरी है, छह सात ठी गाय है, 10 ओसी भैंस है। सारा दिन गोबर सारा दिन ये करी तो का करी, कहाँ से पढ़े आए बताओ? टाइम नहीं मिलता क्या? एको चूर टाइम ना मिलता। टाइम मिलता है तो खेलती हो तुम? मैम, गोली। गोली। गोल। अच्छा, सुनो तुम, अनारकली सुनो, ये अपने मम्मी से बोल देना कि कल से फोन मत लेके आना तुम। तुमसे का मतलब? मैं चाहे लेके ये बताओ, हम पढ़ा भी रहे हैं और ये लोग कैसे बोल रही हैं, बोलने का तरीका भी नहीं है। अरे हम कह दे रहे हैं तो सुन लो तुम। नहीं है। तरीका मेरे नहीं है। मैडम जी, हम सबने ना गाँव के गदेला ही, तो ठीक है। हम से देहात का ही, शहर का नहीं। शहर के ना। अरे देहात के हो तुम लोग, लेकिन बोलने का तरीका तो सीख लो। ए बदतमीज, तरीका सीखे तो ये क्या है? जितना आवत है उतना करत है, ठीक है। मैम, जौन पढ़ा रहे, मैम, 3 साल, मैम, इसको मैं पहले पढ़े थी, मैं। देख ले। अच्छा, इतना ये सब तुमको आता है? हाँ। अच्छा, अभी आई है ना, अपनी मम्मी के पेट से निकल के आई, इसलिए इनको यही आता है ना, पढ़ने वढ़ने नहीं आता। का मैडम जी, का करी? जबरदस्ती लाइके हियाँ बैठा दी, हियाँ मस्त के खेला के मरिया दी, हमका सबका लाइके पढ़ावत गया, तो का करी? चलो ठीक है भाई, मेरे सर दुखने लगा, अब मैं जा रही हूँ, लंच कर लो तुम लोग, ठीक है ना? ठीक है, और जो होमवर्क दिए हैं, सारा याद कर लेना। नमस्ते, जा, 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 जा। बताओ, ऐसे मेरे बच्चे हैं, जबरदस्ती जाओ, जाओ, जाओ। वाह, चलो ठीक है, जा रहे हैं। एक तो मैडम जी पढ़ात पढ़ात जिउ जुड़ाए दी। है मोटकी। ऐसे जिन बोला, समझू कि ना भाई, स्कूलिए में बैठी है, पता लग बंद लगा के मारे लगी तो का करबे? हमके इतनी हिम्मत ना है, हम मार दे। खाना खाए के मिला है, या तो जानते हो सरकारी स्कूल में जौन खाना मिले तो खीरवा उरवा पड़ा रहा, तो का करबे करी? मैडम है, वो खात है बैठ बैठ। कुछ ना खाती सब, घरे अपन टिफिन लेके आवत है, हमारे सबका ये खियावत है। होटल पे पैक करवा करवा ले आवत है। हाँ, हमका सबका ये खियावत है। अपना से ऑर्डर कर दी हूँ, आलू प्याज आ ये सड़ा है। चला, अभी अब सबने खाए लीला, तू खा, सबने खाए ली जाए। तू खाए ला, हम खाना ना खाबे। चला, ना खाबे। भूख लगी है। हाँ, जिन जा, उठा ले चला अपने घरे बकरिए दे दे। हम तो उठा ले जा, हमरे के यहाँ ढेर सारी गाय बकरियाँ सब खाए लेई हैं। सबने अपन अपन खाना पैक कर दे। तोरे की है बकरी? हम अपन खाना पैक कर दे। हाँ, तू अपन ले लिया। हम पैक कर ले। ये पता है, अब जब छुट्टी होए ना, ए, मंगतिनिया वाली सरिया मैडम हम नाई दे। समझ ही गई, समझू कि नाही मंगतिन के साड़ी रही है। जान ही गई, हरमिया। भाई आवत होए खाए। अपना भाई खाए पी के आवत होए। चला, कौनो बात नहीं है। मस्ती दर्द करता है। पढ़ावे कुछ औते औते नहीं। हाँ, एमे कुछ ना होते। बस, अंक में पढ़ाई दी ना, अंक। खेला के हमरे इतनी देर से सोवे चल। सोई जा, अबे लंच आए, सोई जा। अंग बतावा ले, अंग तक पढ़ाई न, ओकरे बाद इनका औते नहीं बा खुदे, तो हमका से का पढ़ाई है? इनका पढ़ाई पई है। कुछ नहीं औते, औते जाई दिया। ओका खुदे ना आए। हाँ, कुछ नहीं औते, औते। जो ये आगे पढ़त पढ़त उसे नींद आवे लाग। ओए। ये क्या हो रहा है? ओए, उठो, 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 उठो। अरे यार, हम उठो। सोई गए रहे सब जने, देखा था। ये तो कुंभकर्ण हो जाता है हमेशा, इसको शरारत ही आती है। हम सुबह सोए गए। मैडम जी, सोए गए। हम नहीं सोए थे, तुम लोग सो गए। इनको देखो, ये हमेशा कॉमेडी करते रहता है। आराम करते रहे। हाँ, मैडम जी क्या करी, ये तो पढ़ा। ये बताओ, हम तुम लोग के लंच करने के लिए बोले थे, तुम लोग क्यों सो गए थे सब लोग? मैडम जी तो फेंका दी, तो का करी, सोई यही खाती। का करी, पढ़ाऊ तू ना, अपने बैठी रहा तू। क्या हम नहीं पढ़ा रहे थे? ये क्या है बताओ? अरे तुम सुनाओ अब। मैडम ने सही ना सुना पाए, हम सुनाई। तो सही सही सुनाना। ठीक है। सुनाओ। जब से भइल बा ना भौजी के लइका, बोलेला खाली। ओए, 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 चुप, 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 चुप हो जाओ, चुप हो जाओ। ये क्या है? गाना है। ये भक्ति गाना है? अउ का? ये ऐसे गाना तो मैंने कभी सुना नहीं। तुहिन तो कहू गावा तो गाई दे। तुम बैठो, तुमको नहीं आता, तुम उठो अब। मैडम जी, हम बैठे बैठे गाई दी का? तुम्हारे पैर में कुछ हो गया है क्या? मैडम जी, बताई ना, घर इतना काम करके आए, थकी रही थी, खातिर ना उठत है। चलो, तुम बैठ के सुनाओ। मेरे क्लासरूम में ऐसे ऐसे बच्चे हैं ना, खुद जबान लड़ा देते हैं मुझसे। चलो बैठो, चलो सुनाओ अब। सुनाई मैडम जी? सुनाओ। तनी दिल थाम के बैठू, जौन गाना सुनाओ ना, कुर्सी कुर्सी भागे लगबू। ऐसे गाना होता है? और नहीं तो मैडम जी, का गाना सुनाओ ना, देखतू हमारी सब लड़कियां झूम जाई हैं, नाचे लगी हैं। चलो सुनाओ। शायद मेरे शादी का ख्याल आया है, इसीलिए मम्मी ने तुम्हें मेरी चाय पे बुलाया है। बस, बस, बस। ये कोई गाना है? देखा मैडम जी, इतना अच्छा सुनाए ना, देख लो सब लड़के झूमे लागेन कि नहीं। ये तो बात सही है। गोबर काढ़े वाली लड़की है, नहीं तो कहाँ। आज 20 तारीख हो गई, 26 जनवरी आने, कुछ याद वाद है गाना वाना? मैडम जी, तू कहबा ना, बहुत नारी। कहाँ से याद करी? क्यों, तुम लोग को कुछ आता नहीं? पंखो ना लगवाए बेटू, गरमात है इतना। क्या करे, तुम लोग फीस वीस देते नहीं हो तो कहाँ से लगवाए? हाँ, और जब फीस ले बोला तो तुरंत पहुँच जाती हूँ। चलो अच्छा, आज से तैयारी शुरू कर देते हैं, ठीक है? ठीक है। चलो गाना सुनाओ। हम? हाँ, तुम सुनाओ, खटाई लाल सुनाओ। टेंगे, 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 टेंगे। अरे चलो, बैठो, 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 बैठो। ये क्या है? अब मैडम जी गाना सुना को तो गाना सुना होता है। ऐसा गाना नहीं, स्वागत गीत सुनाओ, भक्ति गीत सुनाओ और मैडम, तो का बात नहीं सुनाएगा। पहले तुम लोग सुनाओ। अब तुम सुनाओ। चंद्रकली उठो। पतली कमरिया मोरे। रुको पहले, मैंने तुमको बोला गाने सुनाने के लिए? नो मैम। तो अब बोल रही हूँ, अब सुनाओ। पतली कमरिया मोरे हाय हाय हाय, तिरछी नजरिया बोले हाय हाय हाय। चुप चुप चुप, ये क्या है? मैंने ऐसे गाना है मैडम जी। मैंने ऐसे गाना कभी बोला नहीं, मैंने देशभक्ति गीत बोला है। मैडम जी, देशभक्ति गीत है। तू बैठ जाओ। मैडम जी, अब तू सुनावा देशभक्ति। अब मैडम जी, तू सुनावा, हमसे इनका तो कहना आया होता है। देखी, तू गा ले, तू अब हम सुनाए? हमें गाना आता ही नहीं क्या? आता ही नहीं तो हम क्यों बोल रहे हैं? मैडम जी तो खुदे ना आए तो हम चलो, हम सुना देते हैं स्वागत गीत। हाँ, सुनाओ। स्वागत है अतिथियों का। अरे यार, राम रे, इतनी बेसुरी आवाज तो हम दुनिया में ना सुने रहे हैं। हमहू ना सुने रहे हैं। लेकिन ये सोच कि हम सुना दे रहे हैं, ठीक है ना? तुम लोग तो कुछ आता ही नहीं है। मैडम जी, स्वागत है अतिथियों का, ऐसा लागत है जीभ भरे ऐसे लगा हाथी की सूंड निकाल दे, स्वागत है अतिथियों का करत है। मैडम जी, पागल क्या है? तो तुम लोग सुनाओ फिर। चलो ठीक है भाई, मेरा सर दुखने लगा, मैं जा रही हूँ, अब याद करके आना। मैडम जी, ऐसे तो खुदे गलत गलत सुनाती है, खुदे जाते हैं। चलो मैडम जी, बाय बाय। Bye bye. Bye bye, bye bye. Madam जी, बाय बाय। नमस्ते, नमस्ते। मोटका वोटका मत बोला करो मुझे, मैं बहुत हैंडसम टैलेंटेड हूँ। हैंडसम है।